भैया बाबू लोग, आप लोग सब लोग ठीक हो? देखा बहिनी, आलू की कचौड़ी बनान, फरा बनान, चाह के साथे अबहिन सब जने खाबै। आप लोग भैया बाबू बहिनी लोग खाए के होए तो सब जने आ जाओ। नरिया बनिगा हुआ तो ला, नाश्ता वास्ता दे दे, खाई पी अपन। बैठा सासू अम्मा, बैठा, दे। का खइहौ? कचौड़ी खइहौ कि फरा खइहौ? आलू के कचौड़ी दे दे, फरा वरा थोड़ा कड़िया होत है, दांतन से फूटे में यहाँ थोड़ा दिक्कत ही परत है। उहे कचौड़ी दे दे मुलायम मुलायम, चाह दे दे, खाई पी ले, नाश्ता होइ जाए। ठीक है सासू अम्मा, बैठो, अब देखा दे। हमार सासू अम्मा पियो, देखो खाए कचौड़ी कहीं तो बनी, चाह पियो। वैसे तो बनौती तो सब चीज बढ़िया बनत है, वहाँ कहे का कौन बात है, खाली छोटकिन मंझली के ऊपर भरोसा नहीं ना हमका। अरे नाही सासू अम्मा, ई भी इतना कहो, वो बेचारी दोनों बनौती हैं, जस बनौती नीके बनौती हैं। हरिया नाही, वो दोनों घुघुटाई जुल्फाइन के ऊपर हमका किंचा भरोसा नहीं। मैं कहा जहर दे दिए, खवाई दिए बनाए के, बस तीनी पतोहियन में तोहरे ऊपर भरोसा है। अरे सासू अम्मा, यस न कहो, मान जान, तीनी पतोहियन का बराबरी करा करो, ठीक है? जौने तीनी पतोहिया तुमसे आवा करे, तीनी पतोहिया माने तुमका, तीनिन के बड़ाई करो। हाँ, ई नहीं कि दुई के बुराई करो, एक के बड़ाई करो, दुख धई वाला काम, ई सब नहीं नीक लागत है। तीन पतोहिया हैं, तो तीन का तीनी एक नजर से देखो। वरिया बड़की, तो चाहे कुछ कहि ले, मगर हमरी नजर में यहाँ वही दोनों उतरी, बस तो यही नीक है ई घर में। हाँ बूढ़ा चूढ़ा, बस बड़कई जिज्जिन तो नीकी ही घर में, हम पंचे कहाँ नीकी हन? बुढ़ंचा, बस ये के पता है इनका देखात है, हम पंचे कहाँ, पंचे आंधी परी आइ गए ना, हम पंचन का हाथे इनका ना खइहे ना पीहे, जहर मिलाए खवाई दई था, का नहीं, कब जहर मिलाए खवा दिन बुढ़ंचा, अगर जहर मिलाए खवाई दई होइत ना, तो आज तुम चाह जौन कचौड़ी खातू बैठ के ना, इना लीलतू बैठ के। बस यही जबाने में है, यही जबाने में है तोरी जौन दुनहन के बातें नहीं नीक लगती, तोरे दुनहन के ऊपर भरोसा नहीं ना। भाई जावा, आओ, नाश्ता कर लियो, करिए गोबर करकट दुई जनी। नहीं बड़कई जिज्जी, तुम धरे रहा अपन नाश्ता अपने पास, हमका नहीं करे तुम्हारा नाश्ता नोती। ई का भवा है छोटकी, हम तो कुछ कहबा नहीं भई ना। अरे बड़कई जिज्जी, तुम नहीं कहे तो मने ई घर में खाली तुमहिन का तो देखा जात है निकितन से, हम पंचन का कहाँ देखा जात? हम पंचे तो आंधी परी आई गए ना, तुमहिन एक प्यारी दुलारी पतोह है, नाश्ता करा तुमहिन बूढ़न चौकई, आ तुम कर लियो नाश्ता, हमका पंचन का ना चाहिए। हम पंचन का करे खोई तो जौन खाए पिए खोई बनाई खाई लिया भाई। धरे रहा अपन फरा खाई लिया, अपन जौन है कचौड़ी खाई लिया, चाह पी लिया। चला मंझलई जिज्जी, चला जाई, पंचन का नाश्ता हो जाए तो हम पंचे बनाई खाई लीन जाई। अरे देखा, अरे मने हम तो कुछ कहबा नहीं भई ना, मने दोनों के दोनों देखो कैसे गाल फुलाई ली। अरे मने हम तो जौन है कि सासू अम्मा जौन है कि कहती रही तो हम उनका समझाई कर रहन, मने हम का कहे ना। भलाई के जबाने नहीं ना आज काले, बताओ ले भला। अरे ना खइहे तो ना खाई दे रे मोटकी, तो अपन दिमाग ना खराब करो। हमका चाह नाश्ता करा तो खाई ले, पेट भर ले, ओके बाद जाए बनावे खावे जाए, बढ़िया ही नानी हो रही। सासू अम्मा ये भी तो ना करा करो, हम यही खातिर कहित कि बड़ाई करो तो तीन बहुरियन के अपने पतोहन के करा करो, और चाहे जौन करो। हाँ, ये के नहीं, देखो इनका सबन कहीं खराब लाग गा, हम तुमका समझाई तो रहन, आई सुनती रही पाछे से खड़ी होई के। ए रुकी जा छोटकी मंझली होरी रे, हम तो कुछ करबो नहीं भन, हम कुछ कहबे नहीं भन, हम तो समझाई तो रहन उल्टा। रुकी जा दोनों, बैठी जा। अब कहाँ चाह नाश्ता अलग बनई है जौन है कि खाई ले, तो ही सबकी खातिन तो बनाए ना, तो फरा वरा ज्यादा खाती है तो हम कहन ला चाह के साथे बनाई दई। खाई लेबे बड़कई जिज्जी, खाई लेबे, लेकिन ई बुढ़ंचा कहीं है ना, थोड़ा समझाई दीन करो। हाँ बैठ जा दुई जनी, हम समझाई देबे, बैठो, इतना गुस्सा के नहीं जावा जात है। ला हमारी बड़कई जिज्जी, फरा दिया हाली से, नहीं पहले कचौड़ी दे दिया, फरा रखे रह दिया, खाई ले, चाह नाश्ता कर ले, तुम्हारे हाथे के बनावा कब से इंतजार है खाए का। सही बा छोटकी, देखो दई था अच्छा। अच्छे बने रहे, बढ़िया बने रहे कचौड़ी, फरा वरा हम ना खाबे। जाओ खा जाओ सब जनी, खाए के हरीरी पतेरी ले आ जाए, जाए हम दुआरिया बैठे। गई बुढ़न चला, बड़कई दीदी हमका पंचन का दिया, जाओ खा जाए आपन। अच्छा यही टाइम भाग गई का भाई? हाँ बड़कई जीजी वैसे थोड़ा दूरी बैठी रहन, हम कहना अपनी जीजी लगे बैठी। हले खा जा सब जनी। हरिया बड़कई जीजी अपनी खातिर निकाल लिया, साथे खावा जाए। हाँ बड़कई जीजी अपनी खातिर निकाल लिया, साथे खावा जाए सब जनी फिर। अच्छा चला हमहू निकाल लाई था। अब बड़कई जीजी इतना करिन दिहा त एक आधी ठे गौनई गावत गावत तई सुनावत सुनावत नाश्ता करा दियो। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं। अपनी देवरानिन खातिन त जान हाजिर है, जान। हे बड़कई जीजी, जान ना हाजिर करियो, और सब कुछ हाजिर कर दियो। अब ना ऐसे ना आऊं रजाई में, बोलो क्या दोगे मुंह की दिखाई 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 में। अब ना ऐसे ना आऊं रजाई में, बोलो क्या दोगे मुंह की दिखाई में। पहली रात बन्ना अपने मिलन की, तुम रस्म निभाओ पहले सगुन की, तुम रस्म निभाओ पहले सगुन की। हो पहली रात बन्ना अपने मिलन की, तुम रस्म निभाओ पहले सगुन की। हो बन्ना चले ना काम मिठाई में, हो बन्ना चले ना काम मिठाई में, बोलो क्या दोगे मुंह की दिखाई में, बोलो क्या दोगे मुंह की दिखाई में। अरे वाह बड़कई जीजी, दिल खुश कर दिहा, दिल एकदम गौनई गाय के एकदम माइंड फ्रेश होइ गवा। हाँ बड़कई जीजी, हमारो माइंड एकदम फ्रेश होइ गवा। अच्छा, माइंड फ्रेश होइ गा हुआ दोनों जनन का, तीनों जनन का? नाश्ता करके जाओ, यहाँ बैठी घसियारी के ले भैंसीवा चिल्लात, जाओ चारा पानी करी आओ जाए, पियासी व्यासी हमका लागत है। माइंड फ्रेश करती नानी होरी। हाँ? बुढ़ंचा जैसा पाछे परी रहती हैं, किंचो जब नाश्ता पानी ढंग से न कर दिया है। नाश्ता पानी करे ना तो करे दई, यहाँ नाश्ता पानी को कर रहा है, यहाँ तो गौनई भजनई चली रही। दुआरे बैठी हम वहाँ सुनी रहन जब से है पंचायत में पंचायत। भैंसीवा हुआँ ललाई रही। अब बड़ी तुमका भैंसीवा ख्याल त जा, दुइ बाल्टी पानी भर के बम्बा से तुमहिन न पियाई दिया जाए भैंसीवा कहीं, हाँ? आए बड़ी ज्ञान बघा रही। हाँ? हे भगवान, अब कौनी तना से इनका ससुरिन कहीं खुशी करे ना, दुनन का खुश फिर शुरू होइ गई। जा सासू अम्मा, जा हियाँ से, अच्छा तुम पानी वानी सब पियाई दीन जाई। चलो नाश्ता करत जा, अच्छा सब जनी। हे हमारी बड़कई जीजी, कतना महर महर कचौड़ी महकती। चला अच्छा, थोड़ी खाए लीन जाए तो फिर जौन है, चला जाए, बाहर आवा जाए। चलो अच्छा, ये फरा वरा बाद में खावा जाए, पहले भैंसीवन कहिया देखा जाए, काहे चिल्लाए रही। जनी चलो बाल्टी में पानी भरा, चलो घास हरेरी पतेरी कतर के मशीन में डाल दीन जाए, फिर फरा वरा बाद में आराम से खावा जाए। हाँ चला हमारी बड़के जीजी। तो बहनी और भैया बाबू लोग, अब दूसरी वीडियो आई तो वही में सब लोगन का नाम लीन जाई। जल्दी जल्दी हाली हाली कमेंट करत जाओ सब जने, लाइक कर दी जल्दी जल्दी और चैनल का सब्सक्राइब कर दे। अब फरा कचौड़ी खाए के होए तो हमरे घर में आए जाओ फटाफट। एड्रेस है 000। तब तक के लिए बहनी होरी बाय बाय, टाटा, प्रणाम, नमस्कार।